हम ओढ़ाए बढ़ाए। दादा, घर में हल जाली तो घर में की निकरे के नाव नाहीं लेली। 1 घंटा होई गा अम्मा दई के गई, तब से आवत नाही घर में, पता नहीं का घुसुर घुसुर करे ही। बहिनिया, पतोहिया रे, हले लइजा सुता दे बाबू के घर में। ले लइजा सुता दे बिछौना पकड़, निंदिया अब्बा कनिया में हमरे पुरिया, ये तू का बिछौना सूती। हले लइजा दुलहिनिया सुता दे रे घर में। अरे मम्मी, आपने मुझे बुलाया? अरे दुलहिनिया, ई ते का पहिर के निकरे है रे? तोर कुल गोड़वा बिलगात है। अब ते कहाँ जाती इतना सज सपर के? ए मम्मी, आपने तो बोला था एक बच्चा जन्मा दो, उसके बाद जो मन करेगा वो पहनना। ए दुलहिनिया, अब्बहिन तोका सेवरी में की निकरे दुइयो महीना नाई भवा, ई ते अंग्रेजी कपड़ा पहिर के अब्बा जाबे चौराहा तो का कहिया गाँव मनई? अरे मम्मी, मैं जा रही हूँ शॉपिंग करने मार्केट, और मेरे मेकअप का सामान और आ गया है। अरे मम्मी, मैं जा रही हूँ सामान किनने, मुझे जाने दो, आप बाबू को देखना। ए दुलहिनिया, रोवे वोवे लागी तो कैसे हम भुलवा पाइब रे? मम्मी, मैं डिब्बा में दूध बना कर रख दिया हूँ, वही दूध बाबू को पिला देना। अरे दुलहिनिया, हम नाई भुलवा पाइब रे, जब रोवे लागी तब ना जाए अबहिन शॉपिंग करे, शॉपिंग बाद में कइ लिहे, अबहिन त का करे बाहरे ही लागे जाबे। अरे दिया, केतना तेज रोवे लागे, हम कैसे भुलवाई? ते ही है तवन इतना तेज रोवत है, और चली जावे तब केतना तेज रोई। अरे मम्मी, डिब्बा में दूध भर दिया है, बाबू को पिला देना दूध। कहाँ बाबू रो रहा है? दिया, केतना तेज रोवत है एकरे रहे पे, और चली जाई तो इतना तेज और रोई, हम नाई भुलवा उलवा पाई, मार्केट वार्केट ना जाओ, हम जाए था बाजार से खरीद लाई था सामान तुम्हें सपरे वाला। अरे मम्मी, मैं वो कुछ सामान नहीं यूज करती हूँ। अरे मम्मी, मैं ओरिजिनल दुकान में की सामान लेकर आती हूँ, मैं वही सामान लगाती हूँ। ये गांव घर में बिकाने वाला सामान मैं नहीं लगाती हूँ, मेरे मुख में दाना निकल जाता है। अरे दुलहिनिया, जा डिब्बा वाला दूधवा ला दे, दे बाबू पिए, इतना तेज रोवत है। चुप बाबू, ना रो, ना रो बाबू, ना रो लाला। ठीक है मम्मी, मैं डिब्बा का दूध ला कर देती हूँ, आप बाबू को ही पिलाइए। बाबू का ध्यान रखिए, नीक से दूध पिलाइए। मैं जल्दी से गया और फिर मार्केट से जल्दी से आ जाऊंगी। ठीक है दुलहिनिया, जा, लेकिन संभाल के जाए और जल्दी से आए। और देख, इतना तेज रोवत है। ना रो बाबू, ना रो लाला, छुन्नू मुन्नू लाला, ना रो बाबू। पी ले बाबू, नामू नामू दूधू पी ले, ना रो बाबू, ना रो बाबू, दूधू पी ले, नामू नामू पी ले बाबू। ए मेरे बाबू सोना, पी ले बाबू मेरे दूध। ए मम्मी, थोड़े से घुमा उमा दो, अभी बाबू चुपा जाएगा। मैं जा रही हूँ मार्केट, मुझे बहुत लेट हो रहा है। ठीक है दुलहिनिया, ते जा, तौलिक हम बाबू भुलवा धुलवाए थन, देखी थन, अबहिन खाना वाना तो बनाए खाए। अरे मम्मी, मैं सब्जी रोटी बना कर रख दिया हूँ, वही खा लेना। ठीक है, जब खनवा बना दिए तब जा हाली से लौट के लेकिन आए। अरे बड़की दीदी, तोहर नतिया काहे इतना तेज रोवत है हो? तोहर पतोहिया वहीं खड़ी ही, तोहर पतोहिया दूधवा नाई होता का? अपन दूधवा नाई पियावत ही बाबू का? अरे दादा, एन्हरे आई किन टोकाई दिन, अभी हमार पतोहिया बजरियो नहीं गई। एन्हरे आई हैं, अब पूछिए कि कहाँ जात ही तोर पतोहिया, इतना फैंसी मॉडल कपड़ा पहिर के, का हम इन्हन के कहबा? अरे नाही रे ललकी, हमरे पतोहिया कान काहे दूधवे नहीं उतरा, डिब्बा के दूध लाई थन, उहे दूध पियाई थन ने पुलवा में भर के, का करी नाही दूधवा भवा, देखत है कितना रोवत है, भुलाते नाही है। अरे बड़की दीदी, तोहार पतोहिया खड़ी ही, तब देते नहीं तनी बार, कम से कम कनियो अपने ले तो भुलाए तो जाई। अरे नाही रे ललकी दखिनहिया, ओकरे कनियो में नाही भुलात है, लिहे रही, तब्बे तो हम लइका बैठी हैं कब्बे से नाही। भुलात तो लिहे नहीं रहत है, हमें का करे दिया, तुहे नहीं भुलवा लियत, जब ओकरे कनियो में नाही भुलात है, तब्बे तो लायक हमें दिए ही भुलवा खातिर। अरे मम्मी, मैं जा रही हूँ, मुझे लेट हो रहा है, आप तीनों बात करिए मिलकर, मैं अभी जल्द गया और जल्द आया। अरे बड़की दीदी, तोहार पतोहिया का अंग्रेजी भाषा में बात करत ही हो, और कैसन कपड़वा पहिरी तोहार पतोहिया? अरे बुड्ढी, तू क्या बोल रही है रे? ऐसे कपड़ा तुम्हें तेरे पहनने के नसीब है? ये जिसका नसीब रहता है, वो कपड़ा पहनता है। अरे बड़की दीदी, तोहार पतोहिया का अंग्रेजी में बोलत ही हो? तनी तू अपने भाषा में समझा दियो तो हमन का, हमरे ओकर भाषा समझ नाई पाइत है। अब शहर में रही तो शहर में भाषा बोलत ही, अब हमरे गाँव देहात के होई तो हमरे गाँव देहात के बोली थन, लेकिन तू रहत रहा सहरिया तो जानी रहो, तनी हमरन का सिखाई दियो बोले। का बोले से तनी भर अपने भाषा में तो हमन के बताए नहीं देती हूँ। अरे दुलहिनिया पूछत ही हम का कहि दे, तोर भाषा ना समझ पावत हिन। कहत हिन अंग्रेजी कपड़ा पहिर के कहाँ जात ही? और का हम कही इन्हन से? हमार पतोहिया जात ही बाजार करे बाजारे, कहिया सास होई के बजरिया करने जात ही, पतोह बाजार करे जात ही। ए मम्मी, बता दो कि मेरी बहू जा रही है मार्केट मेकअप का सामान किनने, और क्या बताओगे? अपनी भाषा में तो समझा दो गंवार औरत को। अरे ऐसन बताए तो उन्हें हमार मजा ले ली है रे, हमार उन्हें खिल्ली उड़ाई है। कैसे हम तोका समझाई? कहाँ जाके हमार बेटवा तोसे बियाह कर ले रहा दादा, अंग्रेजी पतोह लेके आ है। ए का भा बड़की दीदी, का तोहरे दोनों जनी अपने में फुसुर फुसुर बतुआत ही? हमरे जाए थे दादा अपने घरे, तोहरे बतुआ दोनों जनी। अरे नाही रे ललकी, कौनो बात नाही है, वैसन हमरे नाय बतुआए थन, इहे बतुआ जात रहा कि लाला रोवा था, कैसे भुलाई। अरे बड़की दीदी, ना बहाना मारो हमन से, तोहार पतोहिया जाथी बजारे, हमरे नाय समझी थन, हमरे इतना गंवार हन। दादा तू ही लागिस पठावत ही बजारे, अपने खरीद के नाय लाग सामान दे पावत ही, पतोहिया तू बजारे पठावत ही, मन बढ़ करत ही अपन पतोह। अरे ललकी दखिनहिया नाय मानत ही तब का करे, देखत है लड़के ठुरवावत है, लड़के छोड़ के जाथी बाजार करे। अरे बड़की दीदी, शहरी पतोह लेबू तो का होई, सारी पतोहन के इहे हाल रहला। लड़का पैदा कर दिहे, ओकरे बाद लड़कन से मतलब नाय रखिहे, सेवा संस्कार ओकर करिहे नाय, सेवा संस्कार सास करेलिन। तो वैसे बड़की दीदी अब तुहू करे पड़ी, तोहार शहरी पतोह हुए, अब तुहार लड़के बच्चा तो सेवा संस्कार तुहू करे पड़ी, दूध पियावे पड़ी, तेल लगावे पड़ी, गवा, का एका देख के लोभाई गवा चश्महिया का। ओए बुड्ढी, तू क्या बोल रही है रे? मुझे चश्मही बोल रही है? तेरे बेटे ने मेरे फैशन पे लुभा गया है। अगर आज हमार बेटउआ अपने मन के ना हुआ तो तोका ई मेर पहिरे ना दियत, नहीं मेर हमार बेटउआ राखत तोका। अपने मन के हमार बेटउआ हो तो तहूँ अपने मन के हस। मम्मी, मुझे कुछ मत कहना, अपने बेटे के जो कहना हो कहना, मुझे कुछ मत कहना। तुम्हारे बेटे ने मुझ पे लुभाया है, मैंने तुम्हारे बेटे पर नहीं। हमार बेटउआ तोहरे गिरले है, तबे तू ई मेर करते हो, नहीं तो ई मेर करती नहीं। तबे तुम्हें चांस मिला है इतना कटिंग कटिंग कपड़ा पहिरे के कि देखे वाले लजाए जाए। तो आँख मून लिए, लेकिन मेहरारून के लाज शरम नाई है। ई मेर कपड़ा पहिर के जन जाथिन मार्केट सामान खरीदा, मेकअप के सामान खरीदे, कितना इनसे बढ़िया एक ठो लड़का छोड़ के तब्बो। अरे बड़की दीदी, सहरवा वालन के ये फैशन में वो कटिंग कटिंग कपड़ा पहिरिए, ये तो तनी बड़ा पहिरेन तोर पतोहिया, आउ कुल एकदम पहिरलिन छोट छोट, सिर्फ निचवा ऊपर भर तो पान रहा, कुल पूरा खुला रहा, हम देख के आहन। ओए बुड्ढी, जैसे मेरे मन होगा वैसे मैं पहरूंगी, तुम लोग कौन होती हो मुझे बोलने वाली? मेरे सास मुझे नहीं बोल रही है तो तुम लोग मुझे क्यों बोल रही हो? ठीक कहे रे पतोहिया, जब तोर बुढ़िया तोका नहीं कुछ बोलत ही तो हमरे का हुई, हमरे का बोलत तोका? सही कहे रे दुलहिनिया, पहले अपने घर के देखा जाला, फिर दूसरे घर के देखा जाला। तोर बुढ़िया तोका नहीं कुछ बोलत ही तो हमरे के हुई तोका बोले वाली? ठीक है मम्मी, मैं जा रही हूँ।